बस जनसेवा केंद्र। यहाँ है डॉक्टर? हाँ, या आई गो, आई गो, आई गो। अरे, तो पहुँच चलो, गए। चलो, चलो, देखा। चलो। अरे भैया हो, सूरज भैया। हाँ काका। अरे यार, टिकट निकाले के हो। कहाँ के आओ? सीधा बम्बई के निकाल दियो। हाँ। फ्लाइट व्लाइट के टिकट निकालो कि पहुँच जावा जाए 2-3 घंटा में यहाँ। 2 घंटा वाला निकालो भैया, हम काका 2 घंटा में जाबे हैं। हाँ, जाई वहाँ खेसारी ओसारी से मिली तनी। बैठी भैया। बैठो, बैठो। बैठो, बैठो, बैठो। हाँ भैया। भैया, तनी खोलो साइडिया दिया, खाओ। हाँ भैया। काका, कहाँ के आपका टिकटवा निकाले के है? बम्बई भैया जाए के है। अच्छा, तो ई बतावा जाए कि एरोप्लेन के निकाली कि ओके बस के निकाली? अरे भैया, अरे भैया, फ्लाइट के निकाल दो। रुक जाओ, रेडी। टिकटवा कै तारीख में चाहिए वैसे? अरे भैया, आज देखो, आज हो तो आजे के फ्लाइट निकाल दो, ना हो तो काल के निकाल दो। काका, आपके एक ठो रात में 8:40 पर गाड़ी है, एक दिन में 11 बजे है, एक 3 बजे है और एक रात में 8:30 बजे है। अरे भैया, हमें गाड़ी नहीं, फ्लाइट व्लाइट के बताओ टिकट के 2 घंटा पहुँच जाए बम्बई। जल्दी पहुँचे के यार। तो काका, फ्लाइट के टिकट शायद नाई बुकिंग होते, शायद बुकिंग बंद है। ट्रेन के मिली, ट्रेन के लेबे हो, बताओ। का? बाय बाय। भाई, अरे भैया, ये बताओ, 2 घंटा में पहुँचे के रहा, का होई भैया? तब तो ये गड़बड़वाए दी ने, ट्रेन बताओ से गाड़ी जाए खाए। तब गाड़ी से चला जाए कि फ्लाइट से, बताओ का किया जाए? फ्लाइट ये चला जाए यार, गाड़ी में बहुत धक्का लागी, चलो दूसरे दुकान में ना हुआ है। तो दूसरे दुकान, के के दुकान पे चलो भैया? अब तो कोई जब ना जावा जी इनसे। तब कहाँ चलबो? तब इनसे कहो काल वाला कह दिए। कलिया वाला ना है, कलिया वाला देखो ना हो भैया, तो परो वाला देख लो, 2 घंटा वाला ठीक रही भैया, परो वाला देख लो भैया। 2 घंटा वाला ठीक रही, भर दे बैठो, भर दे उड़ के पहुँच जाओ। हाँ। हाँ काका, एक ठो है, लेकिन यक्के दिक्कत है कि आपके रात में एक तो 11 बजे है और दूसरे में ये है कि आपके टिकटवा 35,600 रुपया का है ये टिकट। काका? अरे भैया, ये तो 35,600 रुपया कहाँ से आई हो भैया? हमरे तोहरे तो हइये ना, गरीब आदमी, तू कहते हो बम्बई हम तुहें ले चलबे, चलो पैसे बम्बई पहुँचा जाए। तो बड़ा महंगा बतावत है काका, ये तो फ्लाइटिये जाहूँ रहा एक तो, और ट्रेनों में हचका लागी। तब बताओ कहाँ रुपया आई? अरे तब इनसे कहो कुछ कम कर दे, कंसेशन उन्सेशन कर दिए। कंसेशन कर दे? ना, उधार। आधा उधार कर दे, कह दो। आधा उधार कर देना है? हाँ, आधा आवा जी कमाई तब दिया जाई का। अच्छा, हाँ, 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 बचवा, हाँ, बचवा, हाँ, हाँ। हाँ। भैया, आधा उधार करे के पड़ी भैया। भैया। काका यार, उधार उधार ना हो पाई, क्योंकि यार, हियाँ से 35-36 हजार रुपये के बात है, आप 18-19 हजार रुपया, 20 हजार रुपया देबो, और उमन जे ले लेते तो देते नहीं है, 1.5-2 लाख रुपया उधार हो चुका है यार, ऐसे काम कैसे चली? अरे भैया, हम अब तक मनई ना आए हन यार, अरे हम पैसा कमाई के लौटब, जैसे तहार सब पेड कई देबे भैया, और नहीं हुआँ से गूगल पे का कहा थे भैया? अरे फोन पे। अच्छा, फोन पे, फोन पे, हाँ, फोन पे कई देबे भैया। यार, कमाई हाँ, टेंशन ना लियो, अपन फोन पे नंबर दे दियो। बम्बई और जाए तो हुआँ से तोहर पैसा कमाई भेजब भैया, तू टिकट तो यार, टेंशन काहे लिया था? पैसा लियो। काका, हम उधार उधार भैया न कइ पाइबे, मिले के हमें 100-50 रुपया है, वह का कत्तिर हम 18-20 हजार रुपया पूंजी ना फंसाए पाइबे, जे ले लेते ते देते ना है यार, और बहुत विश्वास है तो हम ना जानते भैया, अगर आपका लेक हो टिकट 18,000 आप बतावत हो, 18 और व्यवस्था करो, 36,000 रुपया अगर आपके होए तो टिकट निकाल दी, नहीं तो भैया हल्ला ना मचाओ, जाओ अपन ढर्रा पकड़ो। भैया भगाओ ना यार, ब्याज ले लियो भैया। यार काका, हमें ब्याज व्याज ना चाहिए भैया, आपका टिकट लेके तो लियो, और देखो उनके छोटू 20,000 रुपया ले लिहिन, देवे नहीं कीन यार, जे ले लेते ते देते नहीं है, और ब्याज व्याज हमें ना चाहिए, अपन आप लेके टिकट तो लियो, एक शब्द में 36,000 हुए व्यवस्था, नहीं तो जाओ अपन ढर्रा पकड़ो, ठीक? भैया ये तो टिकट ना दे कहा था हो, का होई? तब चलो काका, ना हम तो कहते अपने गाड़िए से चला जाए, धीरे धीरे सब देखते बढ़िया आराम से, ठीक है? हाँ, मोटरसाइकिल से चला जाए, रास्ता में हम बढ़िया राजेश खन्ना, करिश्मा कपूर सभे मिली हैं। हाँ, काका। हाँ, तो वही ठीक रही। चलो, चला जाए। हाँ, हाँ। और निरहू भैया कहूँ मिल गई हैं, और खेसारी मिली हैं। हाँ। हाँ, तब तो मजा आई। बस चलो, मोटरसाइकिल वाला ठीक रही ना भैया। बहुत रुपया लाग जाए। चलो, इनका जाए तो ये बड़े घमंडी आदमी है हो। बहुत बड़वार। हाँ, ये बहुत बड़वार में नहीं बनत है। चलो, इनका जाए दो। चलो, चला जाए। हाँ, बस, चलो। चलो भैया, चला जाए, चलो। हाँ, इनके दुकान से चलो, अब ये घमंडी आदमी है। काका, पालागी। हाँ, भैया जी, भैया जी, भैया जी। भैया, ये चलो, ये जाओ।